तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा ना, हो तनिका चटनी के करनवा झट रिसियाने बलमुआ नाय, हो झट रिसियाने बलमुआ नाय, हो झट रिसियाने सजनवा नाय। तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा नाय। पैया तोहरे लागू हे लहुरा देवरवा, लहुरा देवरवा, हे लहुरा देवरवा। तानी लियाई ना देता ना, हो तानी लियाई ना देता ना। देसी अमवा के टिकोरवा तानी लियाई ना देता ना, हो देसी अमवा के टिकोरवा तानी लियाई ना देता ना। हो तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा नाय, हो झट रिसियाने सजनवा नाय, हो झट रिसियाने बलमुआ नाय। तनिका चटनी के करनवा झट रिसियाने सजनवा नाय। हरे पैया तोहरे लागू हे छोटकी ननदिया, छोटकी ननदिया, हे छोटकी ननदिया, तानी लियाई ना दे तू ना, हो तानी लियाई ना दे तू ना, लहसुन धनिया के पतिया तानी लियाई ना दे तू ना, हो लहसुन धनिया के पतिया तानी लियाई ना दे तू ना। अरे भौजी, अब क्यों पिछवाड़ा लाल करइबे हउ का? अरे तब की है गनवा गाए रहू, तब हम गए ना झगरुआ सारे माँ का टिकोरा तूर के लइके आए रहन, और वह मार मारे रहा सार की बैठे में हमें दिक्कत होत रहा। अरे सुखे भैया, अब हम गाना बैठी गावत रहन, तोरे दिमाग में कान कौन सनक सवार है, तू गयो चोराए लायो उनके में का तूरी लायो, तो अब हम का करी तूरी हो तो? अरे भौजी, तू ऐसन गाना गाओ और फिर जाई हम केहू में कर तूरे, सार पता लागे देख लिए, तो फिर हमार वह गति करे कि हम 6 महीना तक उठ बैठ ना पाई। अरे सुखे भैया, कितना तुम्हें मार दिया रहा कि उठ बैठ नहीं पावत रहे हो? अरे ललका भौजी, जानियो नहीं, सारे के मारे के तरीका नहीं रहा, ऐसन ऐसन जगह ही मारिस ललका भौजी, ठीक है, साध साध कि हम उठे बैठे के नहीं, हम चलहु के तरसत रहन। नाही सुखे भैया, अब की तू ना जायो चोरावे, दुकान में मिली तो खरीद लायो, नहीं तो केहू में का चोरावे ओरावे ना जायो। अरे भौजी, तब चोरावे वाला गाना ना गाओ, कौनो छपकहिल गाना गाओ नीक कती। गाओ हो ललका, कौनो गाना गा के सुनाई दे सुखे भैया कहिया। अरे ऊपरा से चुवै कचनार बलमुआ कई मन तरसै, मन तरसै हे सखी, मन तरसै, मन तरसै हे सखी, मन तरसै। अरे ऊपरा से, हाँ, हाँ, ऊपरा से चुवै कचनार बलमुआ कई मन तरसै। अरे ललका भौजी, तू तो एकदम करेजवा पहट दिहू, बहुत बढ़िया गाना सुनायू। अरे हो देखो बहिनी दादा, ललका इतना देर से खड़ी ही ना, हम भुलाए गए कहन और ना ये बैठी। बैठो, बैठो, हे ललका बहिनी, बैठो, बैठ जाओ। अरे आ जिज्जी, तो आपन घर हुआ है, एमा हम तुम्हें कहे के नहीं कबो अगोरी थे, बैठी थे। अरे जिज्जी, इ तो कोहड़वा जौन हरियर हरियर है, हरियर कोहड़ा के सब्जी और अरवा चउरे के भात हमें बहुत नीक लागत हमार जिज्जी, जरते जरत रहे। ठीक है, हम तो इतना खाई ली कि पेट फाटे के न डेराई। भतरो काटो नहीं कर, ते बनवे से तू कोहड़वे देखत रही ना, हम जानी थे। अब पहर तू हाथ धई दिहू। अरे सुखिया भैया, तुहू कौनो गाना ना सुनाई देते हो। हाँ, हाँ, भौजी, बिल्कुल हम सुनाइब। सुनो हमार गाना। अरे सोने के थरिया मा जेवना परोस्यो, जेवना न जेवै छपरवा लपलपात है। अरे कवन हुए पड़वा चिल्लात है? अरे बनवारी भैया, हम होई सुखे। अरे तो सारे चुपाई मारे बैठ, मोहल्ला वाले कहे लागत है सुखा मारत है घरा मा। अब हम गाना गाइत है भैया, ये हुए तू हमें बढ़ावा नाई देत हो, नहीं तो अब लख हम चला गए वही टीवी पे गाइत। वैसे का करत हो भैया, लागत है बड़ा बिजी हो, घर ही बाटियो। अरे कुछ नहीं रे, यह बेसन वेसन सानत रहन, सोचत रहन कुछ बढ़िया बनाई। अरे बनवारी भैया, तब तो मजा आई गए। रुको, तुम्हें पूरा गनवा हम सुनाई देई। नहीं, नहीं, रहे दे सारे, बर्दाश्त ना कर पाई, ना कर पाई बर्दाश्त। तो चुपाई मारे बैठ। अरे सुखे भैया, तू सुनाओ, वन्हें कहे दियो, वन्हें ऐसा नहीं कुछ बर्दाश्त हुआ है। अरे भौजी, तू कहत है तो हम बिल्कुल सुनाइब, वनके के सुनत है। अरे छपरवा चपचपात है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचात है, काली बिंदी ना लेबई देवरवा ललचात है। अच्छा सारे, मुँह मा ई पकौड़ा ठूस और मुँह बंद कर। एक बात बताई दी बनवारी भैया, ऐसा है ना, तू चाहे पकौड़वा ठूसे कहो, चाहे पकौड़ा हुरे कहो, ठीक है, हम खाई लियब पकौड़वा। अरे बड़े जने, तू अंदरवा कहाँ से बना के लेके आवत हो पकौड़वा जब चूल्हवा यहाँ बाटे? जानिउ नाई ललका, कुछ लोगन का बड़ा गुमान होइ गया है अपने ऊपर कि यही कह सकत हैं, जौन करिहैं तो यही करिहैं, और केहू नाई कह सकत है। देखत है ललका, अब एमा हम कवन टी बोली सुनाई थे, जो यहाँ में बोली बिसेड़ी बहुत सुनावत है, बाकी मेहरारून की ना यहाँ बड़ा बिसेड़ी आवे लाग है। अब बताओ, इतना मेहनत से हम कंडा लकड़ी पाथ पाथ लेके आई थे, ये आवत नहीं करीब झोंक के भर दिया थे, अब धधकाई जला फूक फाक के खत्म कर दिए थे। तो हम कहने एक काम करो भाई, हम तुम बनावे नहीं दिए, यही इतने खातिर गए गैस पे छान के लेके आए हैं, अंदर तने मिलके बड़ी बतकही आवत है। कहो ललका, जब इनसे कहेन कि ढेका गाड़ लियो, धान कूट लीन करो, भूसी निकरि आवत है तो चूल्हा में भूसी झोंके के काम लागत है। ये ट्रैक्टर बोलाई के उसे कुटाई लेती। अब बताओ, भूसी उसी रहे थोड़ा के भूसी झोंका करो, लकड़ी कंडा लगाई दियो, थोड़ा बचत होइ जात है। ये बनी है सुकुवार, ठीक है, अब हमार गलती है। हाँ बड़की जीजी, बड़े जने सही तो कहा थे आखिर महिया, काहे नहीं धनवा कूट लेती हूँ, भूसी होइ जाई, अपन झोंकहू काम आई जाई, और धुइयार पाती सुलगावे काम आई जाई। अरे ललका भौजी, बनवारी भैया कूटे कि धान कूटे? अब सरऊ तोहार पकौड़ा कट, जाओ, देब नहीं तुम्हें पकौड़ा। अरे हे बनवारी भैया, हे, हे, गलती होइ गई भैया, गलती होइ गई, माफी दे दो महाराज। नहीं, नहीं, सुनो ललका बहिनी, सुनो, हम कूटी तो ढारी, लेकिन दिना भर वहीं बैठ के धान बीनी, फटकी बैठ के फटके बीने धान तो हम कूट देई थे। हाँ, और जो मशीनिया से कुटा तो एकदम चलहवा चमकाए दे दिया था। अच्छा छोड़ो, हमार पकौड़ा कुल ठंडात बा, पकौड़ा खाओ। ओए मैडम, चहवा यहीं दे दो, चलो अब हम नहीं जाब अंदर बनावे।